ई का बने जात है? का बने जात है? कलिया तहार रलवा टप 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 चुअत रहा। अब चुआ के न बतइबे नहीं, हम चुई जाई तो जुठाई हो जाई। कलिया रलवा तब टप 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 चुअत रहा, जब पड़ोसी खिया बना रहा तब। हुआँ से आया रहा तब ऊ, ऊ, रोवत रहे, पू पू करत रहे, का रहे। ये तू हमार हँसी उड़ावत हियो। हम देखे आने उनके घर पकौड़ी खावा जात है, तै तू ही बनाए डारो, तै तू बनाए डारो। तब हम कहेन रलवा चुअत है टप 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 टप, तो ला हम बनाए के खवा दी, रलवा तहार रुक जाए। अब तो कौनो जरूरी है वो सबसे कहे के, हाँ। लेकिन एक काम करो तू। हाँ। ये खाली बस यहाँ ऐसे मुँह बनाए बैठ ना रहो कि बनाए बस हम शुरू हो जाए हमार गप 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 खाओ। काम कराओ खाए को शौक तो। ये अकेले ना बनाए, फलानी धरी है, बस तू खाए लिया। हम नहाते बजे हुआँ से लौट के आए हैं, हमें हुआँ रहे चाहिए। बन जा तो आई तो बढ़िया गरम गरम खा ली। हाँ। जाओ लेके आओ। का? हरदी, मिर्चा, धनिया, गरम मसाला, बेसन, तेल, नून और प्याज हम काटे धरे हैं। जाइत है मलकिन, जाइत है। सब लेके आओ। ये हमार मेहरारू बहुत अकताई जाए इस समय। अकताई जाए, बस खाली गप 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 खाते ही नीक लागी। हाँ। अब चले जाओ ना, थरिया धर जाओ। हाँ, जाओ, हाँ। लेके आओ, देर होते गर्मी में। हाँ, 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 हाँ। जाओ, उनका जाओ, वहाँ जाओ। हाँ, हाँ। चलनी। उठ के जाबो हियाँ से। का लावे का और हम बुलाए गया ना। तब ये ले आए, बस ऐसे ऐसे चाल के बेसनवा धरी पे बन जाई। चलनिया कोई मिला। जाओ, हल्दी धनिया वाले लेके आओ। हल्दी धनिया वाले लेके आओ। अरे आओ। धनिया। आओ तो कुछ ऊपर ही। धनिया, धनिया। धनिया? हाँ। लाओ धनिया हाली से। अरे आओ। हे भगवान, जब हम तो अम्मा एक एक ठो ऐसे लाए लाए तो संझा हो जाए, रात हो जाए, सुबह हो जाए, पकौड़ी के नाने कहाँ जाई? सही वाली। संझा अरे नहीं पाए, जाओ। एक एक ठो ले ले आवत है, जाओ। का लावल जाए? हरदी धनिया आवा, गरम मसाला लेके आओ और लाल मिर्चा। ले आओ। हे भगवान, बस यहाँ सब करके बन जाई? तब और का लाई? नोनवा तेलवा आवा। ना यार। नोनवा तेलवा। खाए बड़े शौकीन हैं और लावे बाजी नाई है। जब हम सब लाए लाए फलानी रही है, तब हम इनका बनाए खवाइबे। पकड़ो। ये का हुए? कहाँ का हुए? ये। हरदी हुए और का हुए? या ये? ये? हाँ। तू का देखा था का हुए? मिर्चा हुए हरा और का अरे बाप, तो भाई ऐसा खवाई जाओ, मिल जाता हो। तब ठीक है, भाई, तब तू ना खाओ, हम खा लेबे। नहीं, नहीं, हम का भाई, हम का भाई। चाहे भाई, चाहे भाई ना है, चाहे फाट जाए। तब ठीक है, तब खाओ। हाँ। तब ठीक है, तब खाओ। हाँ। ई का होए? नान मुनि तो थरिया में का दिया है, साने का, साना कौन में जाई, तू बताई दो हमें। हमने थरिया को मांगू रहा। ई साना कौन में जाई, बहुत होई गाँव में लागत है, बाप मनो, बेसना बहुत होई। हाँ, हाँ। कितना नान मुनि मैं हम सानी कस के बताई, भुरकी में जल्दी बनाओ, भूख लाग है। जाओ दास लेके आओ। तू मरते काहे आगे हो तलिया पर? बड़वार बर्तन कुछ लेके आओ। हाँ, जितना खवाई ना, उतना मरते ही रहते हैं हम। खाए बाजी, ए, मुँह बना बना खाए लिया है। अरे आओ। धुआं लेके आओ। हाँ, मैं सब कमावा नहीं सकराया है, तो ये खवाइए, मैं मेहनत किया, ये मेहनत किया कर जाओ, हाँ। नहीं, अब हम सब करबा करी, बनैबा करी, तका फिर यहाँ सब करी। हाँ। बला लेके आओ, पर बलाई दो, तो कर लो। हाँ। अभी आओ बुलाओ, प्रेम जानी था ना। ये का हुआ? हल्दी। हाँ। धनिया, लाल मिर्चा, गरम मसाला। जल्दी बनाओ। नमक। अभी सब सीख लियो, काहे से कि आज तुका बनाइत है और दूसरे दिन तू हमें बनाई खवइहो, ठीक? हाँ। और ये जौन है ना। अरे बाप दादा, इतना बड़ा मिर्चा डाली थी रे। जल्दी बनाओ। हे, तो आज अपना राल चुआ जात है ना, तो तू जाओ। भाई, चुआ दे ना। अरे बना भैया। हे, एक बात बता दी, ये गर्मिया में ज्यादा चिल्लाई हो तो देख लो, पूरा मुँह भीग है पसीनवा से। और जब कोई ज्यादा चिल्लात है ना, तो हमरा जिस कहने का है बहुत ज्यादा लागत है, जान ली हो। गनिया? अब का हम घुस ना पाई भाई, आप वही खोल दी वहाँ। गनिया? जान पे तो मन कहता करे बैठ जाए तरीका बने। हाँ, बैठो भैया। हम खोज दे मुँह में है, हाँ, जान ली हो ना। ऐसे मुँह देखो, मुँह पहले देखो, मारे पसीना भीज हिन, तवन तो तुम आ देखत हो। बना दी। अब बस खाली ऐसे करके आ गया कि बना के ये तो नहीं। ये का धरा है भाई? तो ये क्या खाई? हम खाबा और क्या खाई? तो ये तो नहीं खावा है। ले पकड़ो। अतरा कम है? ले पकड़ो। ये दो उठाओ। तो कतरा खाई हो? मार मुँहन जान परी ना पेटवन जान परी। तो मने हम का खावा, वही बताई दो। अच्छा, ये बताओ, अतना हम मेहनत किए ने, हाथे भर में लबेड़े बैठी हन, आचे बैठी हन, मुँह पसीना पट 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 पट, वो नीचे पसीना ऊपर, ऊपर पसीना नीचे जात है। हम और लेबा, हम और खाबे, जाओ। हाँ, हम ना खाबे, हम और तो मने हम ना खा तो तू खाइयो कुली? तू ना खाओ, हम खाबे। चलिए, का दू ठो खाबे। काहे देखो ती, तू तो नहीं है तब देखो, दो ठो मिला है काहे? हम ये से धर जावे तू का? जा तू सब खाए का कुल हम खा भी हम कुल लेबे। हम कुल लेबे। हम कुल लेबे। जुठा ना दे। कोई आ जाए, बस कहाँ जुठात हो तू? लब लब ही आदत तहार ना जाए, जन्म में चाहे पुरनिया हो, पुरनिया तो होइन के, लेकिन आदत ना ही जात है। यही से कही तो दोसर बियाह कर ली, यही से कही तो लब लब ये नहीं जात है। दुई ठो मिलाए भैया, दुई ठो। मैं आओ दे। यही से कही तो दोसर बियाह कर ली हम। तू ना खाई? वो ना खाई, वो कहे कि तू कुछ खाई लिया और हम ना खाबे। हाँ, बस ओका दे ही को, हम यहाँ ले जा, हम ले, हम ले, हम ले। हम थोड़ी देर मुँह